देखो देखो, मुझे छोड़ न देना, मैं रोऊंगा अकेले में, मुझे लेके चलो ना ख्वाजा जी के मेले में। भगवान अगर हमहू कुछ देहे होते तो आज हमरो घर दुआर होत, खाए कुछ होते। 3 दिन से कुछ खाए नाई। चाची, हे माई, भगवान के नाम से कुछ दे दे माई, 3 दिन से खाए नाई। काव दे भैया, बस जवन कुछ बा नाई। जवन कुछ होए माई, उहे दे दे। कल त्योहार रहा, कल ऐसे कल आए होते ताजा पौते, आज बसियौटा कहाँ जाई हेरी? माई, त्योहार के दिन ना पाए कुछ खाए के। में हम घर ओह कतिया है, हम ये खेते में है। दे दे माई, बहुत भूखा है। बतावा। जवन कुछ होए माई, बचा खुचा उहे दे दे। बचा खुचा भैया, यहाँ कुछ बा नाई। का आगे बढ़ा। भगवान है नसीब लिख दे यहाँ गलत। अरे राम हो, सुबेर होइ गया हो। असल में काल बड़ा होली ओली खेले रहे यार, यह जात तरी घाम होइ गया हो। ए, कहाँ गा हमार बेटौना, ना देखात है गंगुआ यार, यहू घर में ना यार। सरवा कतौ सुबेरे सुबेरे त नहीं लगाई लेस का यार? आय? लागत बा एकर उतरी नहीं का? आय? ए, हे गंगुआ! ए, कहाँ गा यार? गेहूं सींचे के रहा यार, पता ना कहाँ चला गवा। हवा तनी देरी बैठी, ओकरे बाद जाई लैट्रिन बाथरूम करे भैया। हाथ तेरी की। हाँ, राम रे राम। ये यहाँ होलिया होलिया खेले के बाद शरीरिया बहुत पिरात हो। ये यहाँ होली बहुत बढ़िया बीती अबकी हो। अबकी जान ले कतौ झगड़ा लड़ाई नहीं सुनान हो। आय, बढ़िया से होली बीत गई। हत तेरी की। बाबू, कुछ खाए दे दे बाबू। अरे दूर रह, पहले दूर रहो। ए, कहाँ से आवत है रे? बड़ा माटी साटी लगाए रहे तई। बाबू, 3 दिन से खाए ओ ना। तेरी के, कैसे जियत है रे? 3 दिन से नहीं खाए है। का हैं? बताई बाबू? अरे ससुर आवे के रहा, काल आए होता, पूरी कचौड़ी बनवाए रहे, सब्जी उब्जी बढ़िया, पनीर ओनीर। बचा होत बाबू, उहे दे। बचा कौरा, मलकिन हमरे सब दे दीन गोरू के। हैं? कहाँ घर पड़े तोर? घर हमार ईसनपुर है। अरे ईसनपुर यानी मोहतनवा में का रे? हाँ। रह जा, फोन आवत है, तो मशीन चलावे कहे रहे, रह जा। ई कवन यार है? वीडियो कॉलिंग करत है सुबेरे सुबेरे। भैया, भैया जय राम हो। आय, भैया रुका, अबे आय हा तनी भिखारी भैया, इनसे मिल ले, कुछ दई होई दे, तोसे बतलात है भैया, आय। हाँ भैया, ए ठेकेदार है असलपुर वाले। भैया रुका, लकड़ी ठेकेदार है। हाँ रे, तो बताए नहीं, घर तोर मोहतनवा में है का? हाँ। अच्छा लागत है तो फुल्लक बकवा है का रे? हाँ। हाँ। दूसरे के। बोला ससुर नहीं मारा तीन चार फड़ाका भाई। चाचा, कुछ खाए दे दे। अरे बासी खाबे के ताजा बनाए दे रे? ताजा बनाए देवे, ज्यादा अच्छा रहे। ससुर तोरे माई छोड़ के गए रहे, तोरे बाबू छोड़ के गए रहे, पिसान जवन हम ताजा बनाए दे यार। कहत है आलू के पूड़ी है, खाबे? अपना धरे है खाए बिना। तू खाए बर तरसता का बाबा? अरे तरसत ना है ससुर, हम एक दिन बनाए 10 दिन खाई था, समझे कि नहीं? ओमा से चार रोटी धरे है, एक रोटी अपने लड़का के। भले का आलू के पूड़ी तै खाबे लाई का? वाली पूड़ी है बाबा। ना है, उहे और का? नाहीं बाबा, ओमे चीलर पड़ गया। अरे सारे चीलर कहाँ पड़ गया रे? अरे जौन को झीवा झीवा बना रहा बाबा, ओका दे। अच्छा रह जा, तोहका हम लावत है रे। हाँ बाबा, ई बाटी। कौनो बात न, बहुत भल मनई है रे। कल आए होते तोहका सारे गोझिया ओझिया बढ़िया बढ़िया आइटम खुआ। रह जा, ले आवा, एका दई दे, बेचारा 3-4 दिन से कहत है कुछ खाए नहीं है भैया। ले आवा, कुछ दई दे, एका भला हो जाए हो। अरे बढ़िया बढ़िया पूड़ी है रे, ले गरमाए के खाई ले ताई, जाने एक खिताई खाई ले, तीन ठी अपना बिना रखे। ठीक है, ले पकड़, ले रे, एका खाई ले, ठीक है, आए। अरे सारे ताजी बा। अरे ससुर, ई सार कैसे भिखारी है, राम रे राम, सरवा ज्यादा। ताजी है बाबा। अरे काल के बनाई है तो ताजी नहीं है ससुर, ठीक है। अब जाता है दुआरे से हमरे, नून मांग ले है। बाबा। हाँ? इतना कह दे, नुनवा दे दे। अरे नुनवा नहीं है रे। ठीक है, जा पड़ोसवा खिया लाई ला। अकेले मनई है, हम जाते तनी दिशा में दान करे। ठीक है? जरा बाबा, हम खुद ही चला। हाँ, हाँ, सरवा, कहाँ सोवा रहा होई? बतावा रे, ई गंगुआ नजर नहीं आवत है, कहाँ सरवा चला गा सुबेरवा सुबेरवा हो? ए, लगाइ लेस का, पी लेस का? बाबू। हत तेरी की हो। का रे? अबे तैं तोर उतरी नहीं का रे? हैप्पी होली। ओ सारे हैप्पी होली बीत गई रे। ई सार बतावा। अरे राम रे राम, इतना पिए बा सरवा का अबे तक गंधात है हो। का रे? हैप्पी होली। अरे मार त कोहका बहिन कनना कइ देब। हैप्पी होली। अरे नहाए धोइ ले, तोर दारू उतर जाए रे। नहा लेबे। ए सरवा इतना पिए बा, देखा ता भैया हरे हियाँ तक गंधात बा हो। ई सार पैसवा कहाँ पाएस यार, इतना पिए बा, काले से एंजॉय करत है, खूब पियत खात है, दारू पे दारू, बोतल पे बोतल बियर। ई पैसा कहाँ पाएस? हम पैसा देहे नहीं रहे का? बतावा राम, ये दिशा में दान कइ लेई, ओकरे बाद आई, दतुन बरस करी, नहाई उहाई तनी, ओकरे बाद गेहूं पानी लगावे के है यार। हत तरी की, राम रे राम, बहुत जियरा का आफत है हो। ई सार कुछ बनाउबो न करे के बनायो ना ये। मालकिन नैहरे का होली चली गईन, डाल जू खराब है। उनका कहे के सारे भाई, उधार दे दिया, पीछे पीछे घूमबो करा, मंगबो करा, हाँ, इनका से की करतूत है। नमस्कार झुल्लू काका। नमस्कार लंबरदार, कहाँ जाता भैया? तोरे लगे आए हैं। हमारे लगे आया? हाँ। अरे का होइ गया हो हमारे लगे? बेटा, गंगुआ कहाँ गवा? गंगुआ बे हमार काल असल बड़ा पी खाई ले रहा है। हाँ। अबे ओकर उतरी नाई बे, नशे में बा भैया। का भैया लंबरदार, घरे परिवार सब ठीक है भैया? हाँ, हाँ, सब ठीक बा। हाँ। हमार लड़के कह रहा कि आओ काम कर, जब तोरे खिया पैसा लेके आए रहा। पैसा लेके आए रहा? 10,000 रुपये लेके आए रहा। तेरी की। अरे राम रे राम। 3 दिन। जन होली बाद दे दे भाई, आज पूरा काम कर, तोहार पे पटाई दे भाई पे। अरे राम रे राम, अब हमका समझ में आवत है लंबरदार, उ जब से पैसा लेके आया है ना, अपने यार दोस्त को खूब पियावत खियावत है। हम ओसे पूछे कि पैसा कहाँ पाए, कहे बाबू हो फलानवा के टीम 11 में जीता बा। हाँ। हाँ, जाना लंबरदार, तू घबरा जिन। हाँ। बिल्कुल जिन घबरा। हाँ, चला, चला, ठीक है, ठीक। ठीक है भैया। नमस्कार। लंबरदार मनई बेचारू बतावे। तबे त कही भैया, ई सरवा नचनिया कहाँ से लइके आई बा हो? अरे हम तो मजा ले में लोटिया रहे, लेकिन समझ नहीं पाए कि सरवा पैसा कहाँ लुटावत है हो। रुका बच्चा, आज के बाद मारब तोहार हम कचूमर निकाल लेब। रुक जा, हम मैदान का काई बताई तोहका हम। हाँ, राम रे राम। भगवान एक ही औलाद देन, ई सार अपने महतारी के पड़ गया हो, जैसे उ गुटखा तमाकू खात रहा, वैसे ई सार गाजा साजा फूकत है हो। बेटवा तू घबरा ना, सारे ज्यादा हमार अत्याचार करबे, सारे बाप बुढ़ापा बाप के परेशान करबे, सारे हम बेच बाच के सारे विधवा आश्रम में चला जाबे, समझा? ए भैया, ससुर कमाए धमाए के दिन कहा, ससुर गाजा, कर्जा काढ़ काढ़ गाजा दारू पियता। अरे हाँ, बच्चा आजे के मारे तू ससुर जिंदगी सुधर जाबे। घबरा जिन ससुर, ई केवाड़वा खोल के कहाँ चला गा? ओ तेरी की, ई सार हुआ वाला ना बा हो, ओ तेरी की, तेरी की, राम रे राम। अरे बाप रे बाप। हो तेरी की, हो तेरी की हो, एका ससुर में वो के देखा, ओलरे के खटिया पे बे एकर नशा नहीं गई हो, बतावा ले। ए राम रे राम, अरे राम रे राम, ऐसे औलाद देबे न करे, दे भगवान, देखत है, ए सरवा के देखा हो। ए रे, अरे राम रे राम, अरे ससुर खटीवा पोलरा, अरे बाप रे राम। होली खेले रघुबीरा। अरे बाप रे बाप। ऐसे दिन देखे से पहले सारे हम काहे चापाकल में कूद के मर काहे नहीं गए रे? आय? के है वो तो? अरे तोर बाप है ससुर की नाती, होली कल बीती और सुबेर होई के बा। अबे तोहार, अरे जोगीरा सारा रारा नहीं, जोगीरा। थारे से खसोर दे भाई तोहरे हम। आय, एक बात बतावा, अबे तोहार दारू नहीं उतरी? आय? उतर जाए। का रे, अबहे लंबरदार मिले रहे हमका। हाँ। बताएन कि तोहार बेटौना गंगुआ 10,000 रुपया। हम काम के को पठाए देब। अरे कैसे? कैसे पटउबे काम कइ के तू? पिए ससुर लोंड रहबे करे, पैसा केतना खर्चा करे होली पे? दे हमका सारे हिसाब दे। ओ तेरी की 10,000 के दारू पिए ले। बतावा मन, अरे सारे 10,000 के दारू पी लेहा तू, हैं? 10,000 रुपया दे होता त कतौ अर्थे लगाइ देइत हम, आय? बतावा, इतना नशेड़ी तू होइ गया, गांजा भांग पियता, आय? मैं इतना सार गंधात बा, राम रे राम ससुर, आय? अरे सारा रारा ना कुकुरिया मुतवाइ देब तोहरे मुँह ना पहिर हम। उतर जाए। बोल जगीरा सारा रारा। अरे जगीरा क माई कहिया तोहार उतरे दरुइया। अरे राम सरवा 10,000 कर्जौ काढ़ ले बा भाई। अरे लंबरदार खिया काम में जाबे कि नहीं? उनको बोल दो मेरे यहाँ आके काम करें। हाँ, सरवा। ठीक है। ई सार तो लंबरदार के लंबरदार होइ जा हो। देखे मुहना तोर। अरे बड़ा लंबरदार बनी है। हैं? अरे ससुर तोहार बाप है, हम फरुआ चलाऊ। किसका बाप हो तुम? अरे तोर बाप रे। मेरा बाप मर गया। ओ सरवा जीते जियत मार डालत है। नशम, नशम जवन ना तवन बकत हा तू। हैं? जवन ना तवन बकत हा। मुड़ जा तो। मेरी छमिया इंतजार कर रही है। ओ बाप रे बाप। ए सरवा देखा। अरे ससुर। तुमने हमको मारा ना, अगर हम अपने पे आ गए ना, जानते हो ना? ए ससुर, मर जा सारे, ऐसे दिन देखे से पहले हम खुदे काहे नहीं मर जाते? अपने बाप के नहीं होता तो सारे तोहार मेहरारू लड़के बच्चा बियाह कइ दे सारे, ऐसे तोहार हाथ रे छोड़ के भाग जाए ससुर। आय? सुधरबे कि नहीं रहते? आय? सुधरबे कि नहीं? आय? ये देखा, ये शकल, शकल बनाए हैं। देखा, शकल देखा इनकर, हैं? शकल देखा। एका सारे के नशा मुक्ति वाली गाड़ी बुलवाइ दे, उहीं जाए रहे। जब दारू वारू छूट जाए, तो आए घरे। तो का रुक, गाड़ी बुलवाइ देते, गाड़ी लियाए, कहते नशा मुक्ति वाला भैया, काहे घबराता?